हेलो, नमस्कार, प्रणाम, राधे राधे भाई लोग, हम चंदे गुरु। भैया देखा, आज छठी माई के पूजा होता, हमार सन के वीडियो शूटिंग होता और हमरे पीछे हैं देखा गुड्डू भाई और इधर हैं भैया रचना जी और उधर हैं भैया शिवा भाई और उधर देखा इनका चेला। आज गुड्डू भैया बना है, का बना है हो? हम महाराज ही। ये महाराज बना है, इनके पीछे देखा के चेला और यह देखा एक ही है भैया सुल्तानपुरिया और पीछे विनय भाई और यह सागर भाई देखा हमारे डायरेक्टर और भैया राइटर जौन कि गोरखपुर की धरती से चले आए हैं। और भैया मराठी भौजी नाहीं देखात हइन हो। आगे चलिए, आगे आइए। तो भैया देखा, ई मराठी भौजी हैं, देख ले भैया। नमस्कार, प्रणाम, राधे राधे। हम काजल तिवारी उर्फ मराठी भौजी। दोस्तों, इस समय छठी मैया जी का शूट चल रहा है, जो कि 7 तारीख को है और बहुत अच्छा, बहुत इमोशनल वीडियो शूट चल रहा है। ये वीडियो बहुत जल्दी आने वाला है। आप लोग इसे प्लीज ज्यादा से ज्यादा लाइक करना और खूब सारा सपोर्ट करना। और देखा, ये लोग कुछ बोले चाहत हैं। हम बोला। का बोले चाहते ही, हम वही सुल्तानपुर से आए, सर जी साथे वीडियो बनावे, हमको भी सपोर्ट करिए सर जी, बतावे ना हमें कुछ। Hello friend. तो बोला। हेलो, नमस्ते फ्रेंड, कैसे? उम्मीद करते बहुत ही अच्छे होंगे। तो मैं एजे रचना जौनपुरिया आप सभी का स्वागत करती हूँ भैया के चैनल पे। तो ज्यादा से ज्यादा मेरे चैनल को भी ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए, जैसे भैया को प्यार दुलार दे रहे हो, ऐसे हमें भी दीजिए। लाइक करिए, कमेंट। आवा, आवा। हमारा चैनलवा सब्सक्राइब करा भैया। भैया। देखा, इनकर मोटका पागल चैनल है, जाना। तो भैया देखा, हमारे सागर भाई देखा, यह कैमरा लगाए हैं ना, देख, जाना। तो आप सब भैया पूरा ब्लॉग देखा, कैसन लगा, और वीडियो देखा जावा करा, लाइक शेयर कमेंट करा जावा करा। हमारे गुड्डू भाई है जो कि हमारे आदरणीय है, बाबा जी है, और देखा एकदम सज बज गया है, जाना। कल्याण हो बालक आप लोगों का हाँ, भी। चला। तो भैया देखा, हम आइ गया है इस समय भैया बिंडम फॉल। नहीं यार भैया, ई बदलापुर का होता, आउए देख ला। और छठी माई के पूजा होता, घाटे आई है। और देखा हमरे पीछे हमार पूरी टीम बा है, ठीक बा। और देखा इधर भाई सब माहौल बनावत हन, उधर देखा हन पीछे, देखा यार मराठी भौजी पीछे हन, यार शिवा भाई हन, गुड्डू भाई देखा बैठे हन। पहले लोकेशन देखा कैसन बा, जरूर कमेंट करके बताओ, देख ले, जाना, देख ले। एकदम सब। इधर देखा, इधर बाबा हैं और इधर देखा भैया मछरी मारे वाला यार रखा बा जाल, मतलब मछरी मार सकत है। और इधर देखा भैया मराठी भौजी सजत बजत हैं कुछ। सजत बजत ना है। हाय, राधे राधे भैया। तो भैया छठ माता के पूजा क हउवे और आप सब वीडियो जाए के देखत जा, कैसन कमेंट किहा, कैसन लागत, कैसन नाहीं लागत। चंदे गुरु कॉमेडी यूट्यूब चैनल पर जरूर देखा और प्यार आशीर्वाद बनाए रखा भैया सब पर, हमरे टीम पर पूरा देख ले, पूरा मंडली जुटी बा। तो चला भैया शूट करते हैं, वीडियो कैसा लगा लाइक कमेंट जरूर करत जावा करे। बहुत बहुत धन्यवाद, लव you.